अच्छा खासा यार, हमार बियाह हुआ बात रहा। अप्रैल में, पहले कोरोना मर गया, के बाद ही हम अपने बाप ते, अपने घर वाले ते हारे हैं ना। तो का जरूरत रही यार, वो करे तैयार हो गया रहा, कहत रहा, ठीक है, एक दो आदमी आ जाओ घर में, या तुम मंदिर ते कर दिया बियाह, पता नहीं काहे को, वहाँ बीच में घुसब जरूरी है का? बिना पूछे जाते हुआ, वैसे कही रहे, अरे वैसे खड़े रहे ना, हम तो नहीं पूछ सकते रहो का? इशारा कहित रहे ना, हैं? हम कहित रहे ना, बप्पा, हैं? यार, कुछ हमहू तो पूछ लेते हो, हैं? नाहीं करके धर दीन हुआ। हम जान दे दे अपन जान दे दे। तुमका समझ में नहीं आवत, जुआन लड़िका घर में कुंवार बैठा, का बीत रही है हमरे ऊपर, या तुमका कौनो फिक्र है? बस यार लुल्ला हो तुम लुल्ला हो। आज हम तुम्हारे ऊपर खून उतरा है हमार, हाँ? का दिन आई दिसंबर में कह लिया, दिसंबर में कह लिया। बहन हम तो आके दिखाओ तो बहन तुम्हें। कहीं रहना अच्छा खासा तैयार हो गया रहा यार। ये सर, का कहो, का कहो, फिर ते कहो, हैं? मरे जा रहे हैं ना, बियाह बिना, बियाह बिना मरे जा रहे हैं ना, हैं? यहाँ देखियो, गाँव में यहाँ, गाँव में हमारे साथ वाले सबन का लड़कन का बियाह होइगा, होइगा कि नहीं होइगा? हैं? यार, एक उम्र होती, एक उम्र होती भी। तुम जइबे भी दुल्हा बन के जइबे, पूरा गाँव हँसी। हैं? हमें साथ वाले के कितने कितने उनके लड़के, अपने अपने लड़कन का बियाह कर रहे हैं। हैं? जब तुमका मुँह खोल के कही तब इन्हें समझ में आई। हाँ, कहो। अब भाई तुम्हारा बप्पा गिरी में घुसे जाबे, माँ। गुस्सा है ना तो का करी? का करी? ऐसे ऐसे करके, ऐसे ऐसे करके नाची।